अच्छा, एक चीज बा करेजा। बोला। अब देखा, हमने के सुहाग रात हो आज। हाँ। और अब हमरे तोहरे में कौनो बात झूठ साच ना होई चाहे। नहीं। और पहिले जौन हो ना, हम एक हमरे जौन गर्लफ्रेंड रही है, त ओकरे साथे हम बियाह करे सोचत रहे है, माई बाबू नाय करे देहन। और कहन कि ऐसे करबा त हम मर मुराई जाबे, त यही से हम तोहरे साथे बियाह कैले है। और तू सही सही बता दे, तोहर केहू के साथे चक्कर उक्कर त ना हो ना? बतावे तो चाहत है, लेकिन डर लगत हमें। अरे डरा के था के, तू अब हमार अर्धांगिनी हऊ, हमार पत्नी हऊ, अब हमसे का लाज और का शर्म, का डरात हऊ? बताई ने, हमरो नैहरे में एक हमार बॉयफ्रेंड रहा है, ओकर लड़का हमरे पेटे में है 2 महीना के। अरे बप्पा रे बप्पा, फंस गए हम। अब तोहू कम छिनरा है, तोहू तो काल है कम जा गर्लफ्रेंड है, तो हम 2 महीना प्रेग्नेंट है, बता दिए। अरे हम तो खाली बस तोरे अंदर के बात जाने चाहत रहे। निकल, निकल गए दाबड़ गिल्ला। चल अब माई के लगे चल।